हाँ रे भैया बोल, हाँ बोल, हाँ, हाँ का कहत है? हाँ, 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 सुनात है, बोल, बोल। अम्मा, हम यह कही था ना कि हम आवे वाला है पंजाब से, तो हमार मेहररुआ आन लिहे। ज्यों हम घर पहुंची तो देखी मेहरारू हाजिर ही। का रे बेशरमवा, मने ढेर कलजुग खराई गए रे। महतारी ही, भौजाई ही, बहिन ही तोर, ई सब बेकार ही तोरे मेहरारू का आगे। जो पहुंची तो मेहरारू देखी, का शर्म लाज नाहीं लागत है तोरे रे? हम अम्मा कुछ नाहीं जानी, त आन लेवन। अरे तो तू ही आयो, चला जाए वहाँ ना। नाही, छोटका के भेज दो, छोटका जाए लई आवे। जब आ जाइए अम्मा, तब तक बताए, तो हिसाब से हम निकलब यहाँ से। और छोटका ना जाए के तैयार हो तोर मेहरारू आने के तो? अरे अम्मा, 100-50 दे दिए, चला जाए लालच में। अरे अच्छा बाबू, मेहरारू कती इतना तौतियान हो तो कह दे भलाई आई और का। अरे हमार अम्मा तो बहुत नीक है रे अम्मा। हाँ, अब तोरे मेहरारू से नीक के होई? हमार अम्मा कदाई काहे मान जाल करत है। अच्छा अम्मा रखी रे, अब हम निश्चिंत हो गए। हाँ, हाँ, रखो, रखो। अच्छा अम्मा, पाए लागी। सुखी रहो। काव कहे, अब के जुग के लड़कन का ना लाज, ना शर्म, ना हया। बताओ, हुआँ दिल्ली बम्बई कमाए और जब मेहरारू नैहरे से आई जाए तब आवे, ऐसे पहले ना आ सकत हो। यानी कि मेहरारू रहे तब रहिहैं, और जब नाई रहिहैं तो मेहरारू नैहरे रहे। वाह वाह, वाह वाह। ओ अम्मा, कही थी कि मिर्चवनी कैसे बनी, जौन कहत रही साँझ दियो खावे। अब मिर्चवानी में मरचवा धोए के बढ़िया और झटक झटक झुरवाए दो पनिया, ओकरे बाद चीर डारो, ऐसे तनिक तनिक चीर दियो, तनिक तनिक खाली। खड़े मरचवा रही और तनिक तनिक चकुइया लेके ऐसे चीर के तेलवा में भूज के निकाल लियो बलके, फिर चार छह ठो नेबुआ गार के बियवा फेंक दियो, छान लियो और वहीं में मिर्चवनिया डार दियो और धनिया तनिक भर, दुई दाना खाली जीरा, मरचा कुल बूक लियो। मुँह में पानी भर गया पतोहिया, मना कहते ही लागे मिर्चवनिया मिल जाए तो दुई चार रोटी खा लेतो ही। ओकरे बाद मसाला वसाला भूज के बूकी के वहीं भुरभुराए दियो, नून डार दियो और तनिक भर हेतनिया काहे कच्चा तिल, तिल, वह तिला, जौन तिलौआ गंजिया बांधे जाता, खाए जाता है सकटिया दिना। तनी भर तिल भूज के, तनिके भर भूजो, नहीं जरे लागी, तुरंत निकाल लियो। और वो सिलिया पर बूकी के और मिर्चवनिया भुरभुराई के चला दियो चम्मच चलाई के। अरे, त देखो मिर्चवानी कितना मस्त लागत है। हाँ, क्यों नहीं जानती गुण? सही है माई, तो हम पहली दाई सुनेन। तनी भर तिला तउआ में भूज के, ज्यादा मने जरे ना पावे, जैसे धरे तैसे उतार लिए। ओकरे बाद वो सिलिया बूकी के तनी भर और मिर्चवनिया भुरभुराई दिया, हाँ? अरे वो जैसे तउआ बुझाइन दियो, गरमे तउआ पर, तावा मने गैस ना जलत रहे, ना चूल्ह बरत रहे, तउआ गरम रहे, बस अचिया बुझाई दियो। ओकरे बाद वही झुट्ठो ऐसे तनी भर तिला चला दो, नहीं जरही लागी, जरे ना पावे। अरे इतना बढ़िया पतोहिया स्वाद बनत हो, महकत है, सही रे। ये पतोहिया, अरे लड़कवा फोन करे रहा रे, तोर देवरा मझिलका, कहा था कि मेहररुआ हमरे आने लो तब हम आई। तो किया जाए कि तो वह छोटकू देवरू जाए जाए आने, अब हमरे दुल्हा तो मने उनका जेठ लागा, कैसे जाइए? ले तो अभी चाहिए अम्मा, हाँ, इतना लंबा लंबा नैहरे ना आई, पतोहन का रखे चाहिए। जस तू अम्मा इतना इतना दिन तक नैहरे बैठा रह जालू ना पतोहन का, तस क्यों नाई करत है? खाली हमें अपने घरे देखी था। कौनो जरूरी नाई है कि देवरू परदेस कमाए तो तू पतोह नैहरे भेज दिया करो। अरे वह कमात है कमाए, पतोहिया तो यहाँ रहा है। अरे पतोहिया, हमार गलती ना है, पूरे गउँवा में यह चलन पसरा है। जेकर जेकर लड़के दिल्ली बम्बई हैं, तोने तोने भगवान का मेहररुए कुल नैहरे परी रहती हैं। जब मर्दा वाला रहता तब आवत ही, तो हमार कवन गलती है? जब ये मेरे फैशन में चली गई अपने गाँव, हमें लागत है कुल लवंडवे नौके जमाना दहेजरे गुट्ट बनाए रहत हैं। तब कुल तो वैसे करत हैं, जय मिला है तय। देखी देखा हमारा वैसे करे लाग। हम तो कही था अम्मा अब की आई जाए, अब साल 1.5 साल रखे, अब की नैहरे भेजे ना जो लबलबाई है, उन्हों बहुत चेहरा नैहरे लागत है। अरे बड़की का करी, बूझी था हमको, लेकिन अब का करी, इतनी अनाड़ी थोड़ो ना है। बाकी तो अब की तो इतना कहबे करब, जैसे बेटवा फिर दिल्ली बम्बई को भागा और दुइ चार रोज बाद ये कहीं कि अम्मा हम नैहरे जाब, तैसे देखियो। अम्मा रे, हे, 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 कहाँ चबिया धरे हे रे साइकिलिया? वह लियो, दियो साइकिल अम्मा, जा छोटका कुलवर। अरे हे छोटका, अरे जाते अपने भौजैया के लिया लाओ तेरे, लड़कवा आवे वाला है बम्बई से। तोर मझिलका भाईवा फोन किहिस है, कहा था छोटका कह दो जा लिया लाओ अपने भौजी का। अब अम्मा हम भौजी उजी के यहाँ ना जाब, हम ना निक लागत ई कुल। भैया अइहैं, जइहैं लिया लइहैं। अरे काहे ना निक लागत, जाते हो ना, सुंदर सुंदर बिटिया उटिया होई गाँव में, होइहैं, कहा पटा लेबो, तोहरो बियाह होई जाई लगे लगा। तब तू काहे ना अपने छोटकी बहिनिया से हमार कराई दिहू, हमें तो तोहरे बहिनिया निक लागेली। बहुत मुरहा है बाबू। हाँ, मने देखो, हम अपने छोटकी बहिनिया से कराई दी, 2 महीना तुझसे बड़ी हुए। 2 महीना माने का? वो हमसे 2 साल बड़ी हो तो चल जाई। इतनी नीक लागत ही तू, हाँ? छुपा रुस्तम आवाज बताओ तो, हाँ? अरे भौजी, हम मजाक करत रहन। एक घर के दुई बिटिया तो कतई नहीं लाई। मने यही युद्ध कराई महाभारत। तो चला जा रे बाऊ छोटका, ना जा लिया आला, कहे है, नहीं तो रिसियाई जाई तो खर्चा पानी नहीं देई। कम से कम देख, कमात धमात है तो तोरे बाप के खाता में पैसा लगाई देत है। तब कहिए, कहिए हमार बात नहीं को माना तो का करके देई खर्चा? तो ला रे अम्मा, कुछ तड़ी तापड़ी देबे? का तड़ी तापड़ी रे? अरे हमार कुछ खर्चा पानी अलगट्टे। का तोर खर्चा पानी? 100 रुपया के तेल डराई ले, 50 रुपया ले ले, कहूँ हाथी घोड़ा। हुआँ भौजाई के यहाँ जा तो कुछ मिलबे करी। मने भौजाई के यहाँ से तो उम्मीद रखे है, इतना घोर गरीबी बन गया है कि अब के जमाना में के लालटेन और दिए तेरे खाना बनावत रे। बिजली के बिल के डर के नाते तार नाहीं खिंचाए हैं और का बोले मीटर तक नाहीं लगवाए हैं। और गए रहन भौजी कहने और एक रात रोक लिए रही, दिया के जोरे खाना खात रहन, 10 दाई तो बुझान। अरे अम्मा, हम दुनिया बहुत लोग देखन, लेकिन घोर गरीबी है रे भौजी के। ए बाबू, का करे, महतारी मरि गई, खाली बाप है अपना ही। आवासो वाला सुनी तो पा ही दुई कोठरी बनवाए है बपवा। हम नाहीं समझ पाइत अम्मा, कैसे बियाहवा कैले रे मंझिल के भैया का, इतने गरीबे किहाँ। अरे बाबू, जौन देखुअरिया करे आए रहा, जौन अगुआ रहा बियाहवा करावे, उहे दहिजरा कहिस कि महतरिया मरि गए बा, बिटिया अकेले बा, न को भाई है, न को बहिन है, बाप बिटिया रहत हैं, थोड़ा सा खेतौ है, बार बगीचा है, घरौ दुआर है। बस बाबू वही ललची में कइ लिहन कि हमें मिली। हाँ, तो बाबू जब कइ लिहन रहे तो बदियम था चला कि ओकरे कुछ नाहीं है, मजूरी करत है बपवा। अरे अम्मा, हम ही तो तुहा बताए रहन, हमरे नैहरे के एक जनी बियाह लही। अब महतरिया बर्तन वर्तन माजत रही सबके घरे, सबके का मने दुई तीन घरे माजत रही बड़ मनई लोग के यहाँ। हद भाई अम्मा, तहूँ गजब ललची माई गए रहे। तो जे बियाहवा करवाए रहे, जे अगुआ रहे, तेका झौंसे नाहीं, डांटे नाहीं, बदिया मोरहन नाहीं दिहे? अरे, एक ठो कहावत कहा भाई, बियाह मोर करबिया का मने अब बाद मा कमन चहुआ चलत है। कहन बाबू, कहन मिला रहे, कहन हम कहन गजब बाबू बरायो, तू मने चीन्ह पहचान के रहे हो, तो तुहा ऐसा करे के रहा। कहिन अरे हम खुदे जानत रहन कि ओकरे कहूँ एक डेढ़ बिस्सा खेत है, और थोर थार घर है, थोर थार बगीचा है, बाकी तो नाहीं जानत रहन, एकदम पूजा छोरा है, कुछ नाहीं है। तब बाबू का किहा जा, जाए दियो गरीबे दुखिया बिटिया हो। हमरा ही घरे सुख भोग ले। या बाबू, जब ओकरे नसीबिया में लिखा रहा सुख भोगे, तो केउ काट नाहीं सकत है। हाँ अम्मा, ई तो बात सही कहत ही। दान दहेज कई दिन का रहत है, पानी कत बही जात है, कान कोने रास्ते पता नाहीं चलत। ओकर लिखन ती रहा हमरे घर में आवे का सुख भोगे, तब का हो? वह तो लिखन ती है तो कुल हुआ था। ना इतने गरीबे के हम का करे करीत, जोने खा ठिकाना ना हुआ। अरे के जाने बपवा कुछ थोर बहुत जेवर गहना महतरिया के धरे हुई, महतरिया मर गए तो का? अरे धरे हुआ तो बियाह के आए रही, यही हाली हाली कुल पहनावा गा है। घुघुटो उठा के देखा, कुछ नहीं पहने रही। तो दिया था ना, अपने घर गरीबी है, कहाँ से जेवर गढ़ावत मेहरारू। अम्मा रे, हमार तनिको जाए मना नाहीं कहत भौजी का आने वाना। जाब तो आने, लेकिन हम पानी नाहीं पियब। हे बाबू, देखो, कुछ कहे सुने ना जायो। हाँ? कुछ भौजैया को अपने सुनायो ना, ना, ना बाबू, कुछ ना कहो, गरीब एक बिटिया हो, चुपाई मारे रहो। और कहे देवरू, पाँचों उंगली बराबर ना हो, जाने हो, केउ अमीरो हो तो केउ गरीबो, कुल मियाँ का पतोह घर में आवे नहीं। और जान लो कि घोर गरीबी है, तो ई कुल ना रही कुछ कहे वहे जाओ कि भौजी तोहरे खिया पनिया नाहीं पिए, नीक चीज मिलत, खनवा नाहीं नीक, कुछ ना कहो हमार भैया। ठीक है, अच्छा। हाँ बाबू, अगर जब नसीब रहा तो का करबू? मान लिया झूठे बोल के केउ बियाहवा कराए कि नवासा पाए जाबू बेटवा, बियाहवा कइ दे, के बिटिया बाय, खाली बाप भर है ओकरे, बपवा मर जाए तो जानो वही कही कुल। झूठे बोली, लेकिन ओकरे किस्मतिया में रहा बाबू, हमरे घर में आओ तो का करबू हो? अच्छा अम्मा, तो ठीक है, जाइत है। आज जाई ले आई कि बिहान जाई? अरे जाओ, आज नहीं काहे लाओ? अरे तो फोन फान कइले उनके बाप लगे कि ऐसे सकते हम चला जाओ। ए हाँ, पतोहिया पहले बपवा लगा फोन करके बताए दी नहीं, और का उन्हें लेवा ला देखा, वैसे दई के निहाल करिए, वैसे अच्छा है कि जाए ले आई लावे, सही बात है। हाँ, तब का झूर झार हरदम भेजे हैं। अच्छा बोले ना, पतोहिया लगाए है। Hello, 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 hello. हाँ समधिन जी, बोला जाए। समधिन नमस्ते। अरे समधी सुखी रहो, और कहो हाल चाल। हम वह अनबे है पतोहिया का अपने। अब प्लान हमरे बना है, छोटका बेटउआ जात है आने, कह दो तैयार नहीं है। अरे समधिन, ऐसे हचक हम कुछ इंतजाम ना आए कर पाए, एको पसर चूरा भूजा कठू लुगरी। अरे रहाई दियो, तुम का इंतजाम करबो? चूरा भूजा के हमरे हियाँ बैठ के चबाए वाला है, और कपड़ा लत्ता कौन उनके कमी है? कपड़ा लत्ता का करे तू लेवे देवे जाबो? हमार छोटका बेटउआ जात बा, कह दो तैयार ना है, बैठ ली है, चली आई है। समधिन आ जाए, कह दो एक रोज रुका, बिहान ले जाइए तो हम कुछ खर्चा बर्चा बिटिया का दे दी थोड़ा बहुत हर बाहर से। अरे नाही, रहाई दो, तू अपन दिन काटो, का तू खर्चा बर्चा दे दियबो? अब हम पठाई थे लड़कवा चला जाए, हमार लड़कवा आवे वाला है मझिलका, कही से कहा था कि अम्मा आने लियो तो हम आई वही साबन बैठी गाड़ी मोटर में। अरे हमार समधिन जान लो, तोहरे लोग परिवार हमरे बिटिया बहुत अच्छा मिल गयो, बड़ मनई होई के इतना मान जान है, कम से कम दमादराम हमरे बिटिया मुहात है, मानत है। अच्छा ठीक है, हम रखी थे, कह दो तैयार रहें। अम्मा, हम वहाँ एको घंटा ना रुक पाए, कह दो एकदम रेडी रही हैं। अरे कही था समधी जी कि लड़कवा कहा था कि कह दो एकदम तैयार रही हैं, जो पहुँचब तो बैठा के लेके चला आई, रुकी ना आई। ठीक हो समधिन, ठीक है, कही थे बिटिया सब। अच्छा समधिन, पाए लागी। सुखी रहो समधी। बिटिया वाले हमसे बड़े होइहैं उम्र में, अम्मा पाए लागी करत हैं। अरे तो अम्मा अब बिटिया वाले हुआ तो उनका फर्ज है। हाँ, हाँ। अच्छा सुन पतोहिया ना, तनी भर वही में से एक रोरी भेली फोर ले, और एक पसर चाउर नाई दे बखीर। अरे हाँ, आई तो तनी पर मुँह मीठ कराए उठी बखीरी से, और ढेर ना बनाना, हमरे केवा का खाई रसिया वसिया। हाँ, अम्मा थोरे बनइबे करब, सुख करे भरे केहू कुल खाए पाई। जा रे बाबू, अपन गाड़ी घोड़ा पहुँच, साइकिल से जाबे कि स्कूटरिया कि मोटरसाइकिल से रे? अरे, तै तो अब न चरपहिया से जाबा ना, बस हमार तो मन कहता साइकिल से चला जाई। अरे, हमरे घर में गाड़ी घोड़ा कमी है, जौने मन कहता तौने जा बाबू, लिया लाओ, छुट्टी मिला कहे बा बचिल का। ठीक है भाई। ए बिटिया, जल्दी से बच्चा तैयार वैयार हो जाओ, तोहरा छोटका देवरा आने आवत है, तो भैया आवत है पंजाब से थी, कहत है कि जब वो आ जाए तो वही हिसाब से हम बैठ ली। ए बापा, हमें तोहार चिंता मारे डारत है, कैसे अपना बनाइबो खइबो, हमें जाड़ा आवे वाला है। अरे तो हमार बच्चा बिटियो पराई धन होती तो हम कब तक तुहा अपने लगे राखे रहब? बच्चा भेजे क तो परबे करी कहियो ना कहियो। तू जाओ बच्चा, हम कैसो गुजर बसर कइ लेबै। जोहली जियरम जिंदगी है बच्चा, तोहली कुछ ना कुछ हाथ पैर हिलौही परी और खाए कती। कइ ले जाब ना बच्चा, दिक्कतिया तो होबे करी, लेकिन का करी, हमार बच्चा जब तक तू रहो अपने हंसवा, हम पानी वाला का ना पियत रहन। तो बप्पा तू कहि दिहे होते हो कि अब जाड़ा बाद बिटिया भेजब। अब तुहरे फाली वाली मार दे जाड़ा तो हम का करब बप्पा? के तहार हानु दानु के टूटही मड़ई धरई, ये कुल वही करबो। अभी हम सोचे रहन कि अपने बप्पा कती ऐसा पहिरा भर के मच्छरदानी मौसी का बढ़िया गलैचा बनाए देब, वहीं सुती हैं गरमाई। हम कुल कहीं नहीं पाए ना। कहिया आवत है देवरुआ ने? बच्चा अब बस पहुंचे ही वाला है बच्चा, तू तैयार रहो, कहे रहे हम एको घड़ी नहीं रुकब। बाप रे, जो तो कैसो रात रुक जाता तो बप्पा हम रतिये रात सी डारित मच्छरदनिया में पैरवा भर के तुहा कती। वहीं सुत्ते तो गरमात दंदात। हमार बच्चा, तू हमार फिक्र ना करो, जाओ झट से तैयार हो जाओ हमार पूत। का कही बप्पा, हमार मन ना कहत जाए का तुहा छोड़ के। अरे ना है बच्चा, ऐसा ना कहो बच्चा, जाओ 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 जाओ, तैयार हो जाओ, जाओ। बिटिया पराया धन होती बच्चा, हमरो लाज राखो, चली जाओ बच्चा। बताओ बप्पा के बात आई कि ना, हम जाए तो आई ना, मन नहीं पता जाए। बताओ, अचक्के हमरे देवरू हमें आने चला आया है। ऐसे पहले कि लाओ हम झट से फोन लगाए के अपने बॉयफ्रेंडवा का सतर्क कइ दी कि हम जात हई। हेलो, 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 कहानी कहाँ फोन में नहीं उठावत है। अब बप्पा के हमरे का पता कि उनसे ढेर हम केहू का और चाहित है। और तेका बिना बताए धोखा दे के कैसे चली जाए। Hello, hello, hello. Hello, कौन? अरे हम तहार गप्पुर बोली था। कौन कौन करत हो, ऐसा चीन्हा था। सुनो ही, हम बहुत अब दिक्कत मा पड़ गए। अरे कैसन दिक्कत? और भला हमार जाने मन तुहा कैसन नाई चीन्हब? वो तो हम तनी भर मजाक किया ना, कौन? हमहू जानत रहन मजाक करत हो, मने हमार बोलिए ना चिन्हबो तू भला। सुनो ही, हमरे देवरा अम्मा आने आवत है, हमरे जौन एक जने मर्दू हैं, वो कहा था कि पहले हमार जब मेहरारू आ जाई तब हम चलब पंजाब से थी। अब तो हमार बड़ी नरक, हम कैसे तोसे बातचीत करब, ना मिले पाइब कहियो। सुनो ही, हमार मन बहुत कहा था कि हम तोसे मिल के जाई। चला होते वहीं जंगल में जहाँ रोज मिला जाता है, घर पीछे जौन बड़का बगियावा है, दिने मनिहार रहत है। अच्छा, अच्छा, तो खड़ी रहो, खड़ी रहो, आई थे। तू बहुत बुरा खबर सुनायू, अब हम का बताई, हमार दिल टूटी। अच्छा, वहीं रहो, आई थे। हमार गपुरी। अरे, तू ऐसी आए, हमेशा वैसे ही आवा करत रहे, तो मारिया मुँह के ताकत रहन रही है। आओ, तू बैठो। देखो, अब हम वहाँ जब चली जाबी, तब अब ना तो फोन फान होए पाई और ना तुम्हें देखे पाई, हम का करी? और झट से हमें तैयार हुए, खदेवरा हमार निकल चुका है। सुनो, सुनो, फोन हम लगावा करब ना, तू घबराओ ना, वीडियो कॉल करके तुम्हें देखब। अरे तो फोन वोन हम वहाँ रहब तो हम तुम्हार ऐसे फोन हरदम सुन पाइबे और देख पाइबे तुहाँ? तू गजब का दिमाग लगाए हो। अरे सुनो, सुनो, हाँ यार, ये तो बात है, वहाँ से इतना तो तू नाई फ्री रहबू, यहाँ तहार बूढ़ बाप रहा, अपन चरखा पढ़ाई दिया करत रहू, वो सोचत रहे हमरे दमादे फोन आ है, वहाँ कैसे कौन बहाना बनेबू? ए, जब हम दाव देखब केउ ना है तो मिस कॉल मार दे, लगाए दियो। अरे वाह, कितनी तू होशियार है, बहुत बढ़िया आइडिया तोहरे है। अच्छा, हम जाए तो तोहरे नाई खलत है। खलत है तो का करी आखिर, तू ही बताओ, अब तो कोनो उपायो ना है ना। हम पहले में कहे रहन कि कहो तो हम बियाहवा ना करी, जब हमार बियाहवा तय हुआ रहा, तो तू ही कहे रहो कि नहीं, नहीं, कह लियो कि जने दुनिया शक ना करे, हमरे लोग बराबर मिला करब। अब बताओ, बियाह तो कराई दियो, तोहरे कहे के नाते हम कही हन, तू ही कहत रहो, अच्छा, कह लो, कह लो, केउ शक नहीं करी। अब तो और ना कोई है, अब तुम्हें छोड़ छोड़ जाई थे जौन। हम तो कही थे ना कि हम तोसे शादी करा चाही थे। एक बार चली जाओ और दोबारा जब आयो तो फिर अब ना जाओ। तो तू करबो ना सदिया हमसे? अरे यार, सदिया तोसे करब इतना आसान होत तो कह ना लिए होइत। हमार कहे के मतलब है, तब कबो जाबे न कियो, अपने बाप के साथे रहा करो, ऐसे मिला करब जिंदगी भर, और का। यो ठीक है। तो ठीक है, जैसे तू कहे रहो सदिया कह लो, अच्छा, और कह लिए रहन, वैसे अब तोहरे कहे जातो आई वहाँ। हमेशा की तरह अबकी ना मिलबू? हमेशा, हमेशा की तरह ना मिला बुला। हाँ, हुआँ हम जाई झाली झंखाड़े में, अब कांटा वाटा गड़ जाओ, लंगड़ात जाई वहाँ, जब जाही खाए, अब ससुरे जात है, बैठ के ना खाए परी, कुछ ना कुछ हाथ गोड़ हिलावे परी। जब हरदम मिलते रहन तो जान लो एक दिन नहीं मिला, अब हम जाए दो। चलो अच्छा, तब का करी, अब हमरो मना ना कहता तुम्हें छोड़े के, लेकिन अब का किया जाई? सुनो ई, तू ठहरे धनी धाकड़, हम ठहरेन गरीब के बिटिया, हमरे पप्पा ख्याल रखे हो। अरे तू जाओ निश्चिंत होके, बीमार उमार होइहैं, पैसा वैसा दे दे, दवा करा लिहे बस। अब जात जवावत। अब जात जवावत कहाँ रहो ना, अब जाए दो, का करी, मजबूरी है। ठीक है तब जाओ, लेकिन जल्दी वहाँ से निकले फिर कोशिश किहो। अब किया है तो कबो ना जाओ। हम चाहे तो तू जिंदगी भर ही रह जाओ, चाहे बुढ़ाए जाओ तब का। और जब तहार शादी वादी केहू से होइगा तो? शादी से कौन फर्क पड़त है? शादी तोहरो भा, शादी हमरो भा, तू हमसे मिलत जुलत हो, हम तुहसे मिलत जुलत, दोनों जने शादीशुदा होइके मिला जाई ना। तू जिंदगी भर नैहर तो रहो पहले, बुढ़ौती तक तू हमार रहबो तार। अच्छा तो ठीक, अब निश्चिंत हो गए, चली था, आई क्यों है देवरू? अब पप्पा हमरे कहा था ये कहाँ डोली है, हम सखी के सहेली का बहाना बना के आए ना कि जाए मिल ली। ठीक, ठीक, अच्छा जाओ, जाओ, जाओ। वैसी जात हो? हाँ, अब जैसी आ रहे हैं तैसी जाई। तो ठीक है, हम वैसे चली जाइत है। अब की जात है, दोबारा ना आई जाबा, जो आई जाबा लौट के वहाँ से। हे भैया, हे भैया, सुनो ई। अरे, जेकरे गाँव में एक्के बिटिया ही, उनका घर कौन हुआ? बूढ़ बूढ़ा, हाँ, मेहररुआ मर गई। अरे भैया, तुहाँ हम चीन्हित हो, तू उनके घरे अक्सर आवत हो, अभी परसलिया आए रहे हो, एक रात रहबो किहो मनो, भिनहवा गए रहे हो अपने भौजी के लइका, देवर ओर हो का उनका? तो इतने जल्दी घरा कैसे भुलाए गो तू? हाँ, उनका हम देवरे होई ना, हम घरा भुलाए ना आए गए। उनके घरा कगवा देखा ना, रास्ता बंद लिख के, ओकरे बाद गिट्टी मोरंग कुल गिरा है, सलाइनी, ऐसे गाँव में रोड बनत का? हाँ, हाँ, बाबू, हरिया लगाए के बैरिकेडिंग ऐसे रोका है। सही कहो तू, ट्रैक्टर जात रहे ना पार कई कई, तो रोका है, रोडवा बनत है बाबू। हाँ, तो ई तोहरे गाँव का चमटोलिया हो, चमटोलिया में से एक लड़का रास्ता बताइस कि उनके घर तक गा, वैसे घूम के तो हम जनते नहीं है। आओ ना, चलो हम आगे आगे चली थे, पीछे पीछे तू आओ, ऐसे चमरा टोलियावा कहीं, ऐसे पछुआ लंगिया मुड़बो तो फिर उत्तर माथ कहीं एक ठो रोड गा पातर का है, गल्ली अस, तो ऐसे निकल जाए। आवा जा हमरे पीछे। ई तो कहो हम अपने चरपहिया से ना यार, है ना गल्ली कुच्चम कैसा हालत हमार गाड़ी। अरे जल्दी किहा जा, कह दिया जा, हम तो पहले में सनेसा दे दे रहन कि कह दो तैयार रहा। भैया बिटिया एकदम तैयार ही, वो चली गई अपने सखी से भेटाए, कही पप्पा जाए सखी सहेलर से भेटाए आई, हम कहन जाओ बच्चा। बाबू का करी, हमार बिटिया बड़ा सेवा हमार करत रही, बड़ी संस्कारी, बड़ी सुशील, बड़ी अच्छी बिटिया ही बाबू। हमार बहुत ख्याल राखली हमार बच्चा। अब हमा कैसो अकेला काटे के परी। अच्छा चलो कौनो बात ना है बाबूजी, फिर चली आई हैं, आप चिंता ना करो। बहिनी गपुरी, या बहिनी गपुरी, गपुरी आए रे कि ना आए अभी सहेलिया से मिलका अपने? खुडुर बुडुर कुछ करत रही ना बाबू घरा में, एकर मतलब आई गई। कह दिया जाए जल्दी करें, हम तो कहले रहन पहले में, लेकिन का बताई, मिल लिए होती पहले में सबसे। ए बहिनी गपुरी, अरे पानी वानी ला, तोहर देवरू आए, बहिनी आए कि ना आए अभी तो? आई गई बप्पा। पानी हम नाहीं पियब। आपके गाँव में गोड़ में कौनो खोले है बढ़िया होटल, वहीं चाह पानी कुल पियन है। अभी नवा नवा खुल गए, तब की यार नाहीं खुला रहा। अरे हमरे गाँव में कुल बहुत बड़ मनई, बड़ मनई है बाबू। हम वहीं एक ठो यह गरीब रहन लतखोर। कुल आपन बड़ा तरक्की करत है, खोलत खालत है ना भैया। हाँ। बप्पा, हमार बप्पा, ओ, तुम्हें छोड़ के जाए मना नहीं कहत हमार बप्पा। जाओ, जाओ, हमार बच्चा का करी, हमार बच्चा हो। बच्चा एको फूटी कौड़िया ना है कि तुहैं दे दे बच्चा। कौन सी इंतजाम ना हो पर बच्चा, तुहैं हम रुपया पैसा ना दे पाए तो हमार बच्चा हो। अरे, रहाई दिया जब पिताजी का रुपया पैसा करा गा है, रुपया पैसा कौन कमी है? और भाभी रोवा वोवा ना, फिर चली आयो। जाओ हमार बिटिया, जाओ, जाओ। सखी वखी से मिलू बच्चा। हाँ, हमार बप्पा, हम सखी वखी से मिल लिया ना, हमार बप्पा। जाए दो, जाए दो बाबूजी, अब लेट होई, बहुत लेट होई जाए। सही, आपके गाँव का रास्ता इतना खराब रहा, मुझसे घूमत घूमत आना। ले जाओ भैया, ले जाओ, ले जाओ। जाओ हमार बच्चा। बप्पा, अपन ख्याल रखे। हाँ, हाँ, हमार पुतऊ, जाओ। का हो देवरू, कैसी चली बताओ? बैगवा परसवा ले ली? अरे भौजी, तू चलो घर में घुस रहो, बैगवा परसवा हम लेकर आई था, हमार तो दिमाग खराब हो गया। और कहूँ जो हम मोटरसाइकिल से गए होई तो चरपहिया से ना तोहरे गाँव तो अघाए गए होई। तू चलो घर में, हम कुल लेकर आई था। अच्छा भैया, ठीक है, चलो हम धार उबार दिहन, ले जाई थे चार रोटी के बीचे में चढ़ा बजा के चली आई थे काली माई। चलो पतुआ घर में बैठो, जाई थे बड़की पतोहिया धरिया चढ़ाए आई और लेके चलो घर में चलो, हम हुआ थे। जा दुल्हन, जा, जाओ घर में जाओ, लपक के चढ़ाए आई थे। चलो देवरानी, चलल जाए। खाओ, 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 ई एक एक और खा, काहे धई दियो, खाओ। हाँ, जौन बारिया बारिया खाओ। हाँ, खाए के परी। अब का करबू, सभे बाप महतारी छोड़ के आवत ही, अपन मन लगाओ। अभी कौन खवाई हुए, एक कवर खाई, तनी भर खीर जुठारू बस। नाई, नाई खा पाई। अरे बापा, बहुत लहसुन पियजिया गन्हात है नकिया में। लहसुन ही पियजा ही ना आवत है, कुल गन्हात है, कान कौन मेर का झझकत है। तनिको नाई मन कहत है का कुल खाए का। अम्मा, तो खाती लहसुन पियजिया कान कौन मेर होत है? कमन मेर होत है लहसुन पियजिया तुहाँ? अरे दीदी, वो गन्हात कान कौन मेर का, तनिको नाई खा पाई, वो उकिठ के मन है हमार। का होई अम्मा, कोनो बात तो नाई दुल्हनिया का है। ये तो कुल बहु लड़का बच्चा पेट में रहता तब ऐसन होत है कि लहसुन प्याज कुल गन्हा खाना में की। आ चुप रहो, ई कुल का वैसे कियन गन्हात हुआ। अरे पतोहिया खा, फिन से खा, खा ले तो हमरो लोग जाए खाई। दुल्हन, खाओ। नहीं बापा, नहीं खा। मना खराब होता जाता, कितना उल्टी हुई, मन कहता कि खट्टा खट्टा जलजीरा पी ली एक गिलास, चाहे नेबुआ चाट ली नोने से, कि तो इमली उमली मिल जाए, चुटकार ली। हटा देना, उल्टी हो जाए, कान कौन में लहसुन प्याज ना के नावत है पपई। अम्मा, का होई? खाना तो ना खाई है, कहा थी लहसुन प्याज गन्हात है। बाबू, हमें तो कुछ दाल में काला लागत है, इमली, ई नून नेबुआ, ई कुल चाटक मन कहा था, इनका आखिर का हुए? आ दादा, किया जाने दादा। हाँ, ये तो बतिया है, ये है। हे दुल्हनिया, वो चक्कर उक्कर आवत है, मना जब मचलात है। हाँ, रहिए मालूम होत रहा गिर पर अब घुमरी है, सदैया सनसनात। अच्छा, हे सुनो तो, ई कुल बात जेकरे होते, जेकरे लड़के उड़के होए वाला रहा था, या रहवानी रहा था, समझियो? ई कुल तोहरे, ई कुल लक्षण कैसे हमरे देवर हुआ कमात पंजाब मैया, तोहार ई कुल मेर मन कहे दादाई? ऐसन तो नाहीं हो सका था कि बताओ ले, तू अच्छा कबूलो, कबूलो, तुम्हें कबूले परी, तुम सुधारे का भाषा ऐसे बताओ। हाँ भाई, कुल तो बहुत वैसन चीज है भाई। मने बताओ, हमार लड़का रहत है ना, ये हुआँ पंजाब मा कमात धमात है, और तोरे उल्टी होत है, चक्कर आवत है, नून नेबुआ तोर चाटे क मन कहत है, कुल का हुआ आखिर? लहसुन प्याज तोरे गन्हात है। यह तू अपने दादा के लगा रह के हमन खुशखबरी सुनावे आ रहे हो का? बूढ़ पुरनिया बाप रखाइन पावत रहा, वही कुछ अड्डा बड्डा कह के बैठी है। अरे तो हमें अड्डे बड्डे कौन बात है? आप बड़की मम्मी बने वाली हो और सासू हमार दादी बने वाली है, तो हमें अड्डे बड्डे का, खुश होए के चाही। ए देखो या ना, सुनियो अम्मा, देवर हमार रहत है ना है बेचारा, 1 साल से बाहर है, 1 साल से परी रही नहीं। अरे, अहो देखो लाही खुशखबरी, हमें बड़की मम्मी बनावत ही तुम्हारी दादी। ऐसा है ना, यही लगा रे तू अब खदेर जाबू यहाँ से, और जाओ वहीं तहार बाप नाना बन के बैठा है, जौन बहुत बढ़िया तुम्हें पालिन पोसिन, कान का सिखाइन पढ़ाइन, कवन संस्कार दीन तुम्हें कि तू बिना मर्दे माई बन गई वहीं। अब अपने बाप का पैदा करी हो तो नाना कहवाए, उन्हीं निहाल होइहैं, चाहे हो तोहरे घर मा चलत होई कुल। अरे अम्मा, ओकरे परिवार में ना है तो घर मा चलत होई, का कर कहत हूँ? अरे तो जेकरे परिवार ना रहे, खाली बाप रहे तो बिटियन कैसे करे चाही का? जब इनके भतार रहा, मर्द रहा, कौन जरूरी रहा कुल करे, औती अपने घरे ही। अरे तो इतना सुतार मनई हुआ तब ना, इनसे पूछो अच्छा, कै महीना खाए? कै महीना खाए दुल्हन? 8 महीना खाए। ये तोरे बेशरम के। मने बताओ, लड़का हमार साल भर से हइये ना है, एकरे 8 महीना लड़का लाही हो, 1 महीना बाद होए वाला है। अब तुम्हें बताओ परी के करो, नाहीं तो का कत्ती बहुत बड़ा बवाल होई, का जान लो तू, कबूल जो ही लागे, और नाहीं तो अब तोहरे बाप का फोन करके कहीं बोलवा जाई और खदेर जाई तुम्हें। खदेरो ओकरो चाहे जौन करो, हम ऐसे जाब नहीं, जलिंग माई नहीं बन जाब, यहीं पैदा कर दे, यहीं छोड़ जाब तब जाब, तोहरे लोग के घर का हो खून। ए सुनो, ई तहार जबरदस्ती पना नाई चली बहुत। तू बताओ पहले, बताओ, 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 हुए के हुए, ओकर बाप के हुए, जब पपवा पला था तोहरे। हे पतोहिया, ऐसे नाई मनिया। हम तो कही था ना अम्मा, लगाओ फोन, इनके बाप का बुला लो सीधा। हाय रे पप्पा, हमरे पप्पा ना बुलाओ, हम कुल बताए थे ना बुलाओ, ना बुलाओ, ये हमरे पप्पा ना बुलाओ। हाँ चलो बताओ, के कर हुए? हमरे गाँव में नौनिहालवा बहुत कुल धनी धाकड़ हैं। तब जब तोहरे गाँव में नौनिहालवा खुआ बहुत धनी धाकड़ हैं, तब तो तुम्हें जुरता है रखी हैं। अब तू नहीं जाबू बन के, घबराओ ना, बुलाए तो जाबे करी तोहरे बाप का। जब तोहरे गाँव में नैहरवा खुआ है, तो वो अपने बापे लगे जाए हैं, ओकर बाप कहाँ? अम्मा हो, लगाए के ही लागे, हाँ, इनके बाप का बुला के भेजो। हमरे देवरे मने सुतार फिन बियाह हुए, बेचारू इज्जत से ती हुआ शहर में कमात है, ये मेहरारू एक गुलछर्रा उड़ावत ही। Hello, hello, hello. अरे दादा, कही तो हमरे बप्पा ना बुलाओ, ना बुलाओ, ना बुलाओ, हमरे बप्पा ना बुलाओ, हम ऐसे जाब ना, जाब ना, चाहे जौन हो, हम जाब ना, यहीं पैदा करके छोड़ के तब जाब, जाब, जाब। करो अम्मा फोन में, इनका ड्रामा ना चली, करो। हाँ, हाँ, समधिन जी, बोला जाए। पहुँच गए बिटियावा, हम जानत रहे ना बाप को फोनवा आई बतावा जाए, हाँ, पहुँच गई। एक तो दलिद्र फटहा रहे हो, बहुत बड़ा भूल किहन बियाह करे के बाद। तोहरे बिटिया कतना इज्जत करी था हमरे लोग। कब्बो तोहरे बिटिया का आज तक दान दहेज कत्ती कौनो चीज कत्ती ताना नहीं मारा जात हमरे सब। तनिको हमरे लोग के लालच नहीं कि कुछ तू उठा के अपने बिटिया को कुछ दियो तो हमरे लोग निहाल होई, खुश होई कि हाँ बिटिया को दीन। और यह कुल के तोहार बिटिया इतना फायदा गलत उठाइस कि बताओ मने पेट में पाप लइके आई हो, माई बने वाली बा, आठवां चलत है, 1 महीना बाद होए वाला है, तू नाना बने वाला हो। मने बताओ, हम साल भर से हमार बेटवा हइये ना है, कहा थी तोहरे घर का खून हुए, तू दादी बने वाली हो। और हमरे जेठ, जौन मने हमार जेठ बड़ी पतोहिया बा, ओका कहा थी कि तू बड़की मम्मी बने वाली हो। अरे ऐसा कैसा समधिन उड़ाए देबू हमार बिटिया तू? बड़ी अच्छी बिटिया रही, बहुत सेवा करत रही हमार समधिन। ऐसा ना कहो समधिन, तू है अगर गरीब जान के छोड़बे हऊ तो कलंक लगा के ना छोड़ो समधिन। तू यही लगे चलाओ और ना हमसे तोसे ज्यादा बात करे को हो, देखो ये और कलंक लगाओ था लगे। अरे दादा, ये आई था दादा, आई था। हाँ, निकरो, आओ। तार बिटिया बड़ा नाव रोशन तार करे ही, आओ। अरे पतोहिया जाने थे, उल्टे चाप चढ़ावत रे, कहा था कि गरीब ही, गरीब दुखिया छोड़बे है तो उड़ा के छोड़बू। गरीब ही तो का गरीबन का अपन इज्जत नहीं देखे के चाही? ऐसे चाहे जे अमीर के लड़के, चाहे जौन कही है। कहो, मने उ तोरे गाँव धनी धाकड़ रहा तो दबाव बना के डरवा रहा तो तोरे साथे ना स्कूल हुआ रहा। नहीं, तनिको नहीं, हम अपना ओकरे रहन बोलाई थो ना, वो अपना हमार हुआ, हमन का। तो मने तार मना यही रहा कहा था नहीं? तो अब हम अपने नैहरे जा तो हमारे कलंक नहीं लग गए, समझ नहीं गाँव के मेहरारू हो, देखो, देखो, गाँव के लड़का रह गए। हम अब चाहे तो यहीं रही, हम जाबे ना करी, वो मुँहे ना दिखाई। अरे तुम्हें यहाँ कैसे रहा खाए? जाओ तुम, हम काहे नहीं मुँह दिखाई, मुँह दिखावे लायक काम करे वहाँ के लिए, यहाँ के लिए नहीं करे हूँ। का भय है समधिन, का भय, काहे गरीबो उड़ावत हूँ, हम आए गए ना है समधिन। तू ही अपने बिटिया गलती ना देके हमार गलती देतो, गरीबो उड़ावत हूँ। करे बिटिया भाई, कुल का हम सुनी थरे, हम कानो कान खबर ना चला बच्चा, तू इहो कुल करत रहू। हाँ, बाप गरीब रहे तो बिटियन का ओकर फायदा ना उठावे के चाही बच्चा। हमार तू नाक कटाए लियो, इतना तू सब यहाँ मानत रहे, जानत रहे, गरीब एक बिटिया आ रही तबो बच्चा तार करम फाट रहा। बप्पा तू टेंशन ना ले, हम यहीं रहबे। जाओ, तोहरे इज्जत का ख्याल करी था, हम यहीं रह जाब, हम कबो नहीं रह आई। अरे हो देखो, ये इज्जत का ख्याल करत ही, हुआं इज्जत का ख्याल नहीं करी, यहाँ हमरे घर बिना मर्दे का हमार लड़का ना आई है, और ये पैदा करके लड़का छोड़ दिए, हमार गाँव में ना इज्जत, अपने बापों की इज्जत सोचत, तुम्हारी इज्जत ना आई, तो सोचत ही, हम का कही है कुल देशवा जौर मनइये। अरे कौन बगत का भाई, लड़का हो खिलायो, लड़कन से कौन दुश्मनी? ऐसा ना कहो समधिन। अच्छा तो लड़का हो जाए तो जाओ अपने खिलायो, वहीं हमरे घर में कुल ना चलत, तोहरे घर में चलत होई, लड़का अपन बिटिया चला जाए से बस अभी हम खैरियत है, ना जाए तो धक्का मार के इनके लोग का खदेरो। कुछ गरीब ऐसा हुआ था कि दया करे के पात्र नहीं है, वही में कि इनके लोग हुआ। बताओ, हमरे लोग का फायदा उठाए लेन इनके लोग। तनी सा इनके बिटिया की इज्जत का करत रहन कि चलो अच्छा गरीबे के बिटिया हो, मानी दानी, नाई कबो ताना ना कुछ, हो देखो ओकर गलत फायदा उठाइस तोहार बिटिया। जब पहिल पठौनी आए रही, यही दाबी दाबी तंसी जाती, कसी जाती, ताना मारी जाती, तब नेवर भले रहती, लेकिन जब देख लिही, टोई लिही ना से सब करके को कुछ बोला वाला ना है, तो चाहे जौन ये करत ही। चल उठ, चल, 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 नकटिनिया नाक कटा लिहे। अब हमरे तेल लगाए सुहराए नाई तो का केउ राखी। चल, खदियरी जाते अब लतवा मार के। अरे, ई का भरिया लड़कियन के पतोहिया? अरे, हमारे जीजी, अभी नहीं हमहू पहुँची था, दादा देखी थकी, रुक तो जाती। लई जाओ बाबा अपन बिटिया तू, लई जाओ, अठवाँ चलत है। अब एक महीना बाद नवा लागी, ओकरे बाद खिलायो, बढ़िया नाना बन गयो। जाओ, आए रही नाव रोशन करे हमरे घर का, लई जाओ। चल रे नकटिनिया, चल, पैदा अब का करे तो भाई रे, हमारी का होते तो नहीं करा। अरे, अरे, जीजी, भाग चलो दादा। नहीं, नहीं, पतोह देख का वगैरह कि चलो उठल बैठल जाई, बतुआवा जाई, मनोरंजन होई। अरे दादा, इनके घरे कुछ जात है, कुछ ठना है। अरे, समझियो कि नहीं समझियो? अरे, समझन रे ललकी, भाग चल पीछे से ततई लेगा जब लोप होई गए। आओ निकलिया, देखा ना पावे ऐसे पहले। गई बुजरो, हमार घर बचा पाप से। हाँ, सोना का देवर हमार, ठाना बियाह लाइब नई नई दुलहिन संस्कारी। जेका ऐसे गन्हा और पतोह मिले ते जुरते खदिया रहे। चाहे जे हो, हमें कोनो रोया नहीं है। चल, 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 नकटिनिया, फगिनिया, तना पैदा भव होते तो नहीं करा, चल। चल, अब तम रहुआ करे, देखी तो का राखी वो। मनाए रखिया, कहत रही कि जैसे तोहार बियाह होइगा, वैसे हमार बियाह होइगा। अब आयो ही जिंदगी भर नैहरे रहो, हमार बन के रहो, लेकिन बियाह वाह करिया अपन दूसर। दूसर? अरे, वो कब तो से बियाह करे रहा रे, कि जौन तोर हुए? वह मने मुँह से निकल गया, बप्पा। बप्पा तो तू अब हमें कहो ना अपने मुँह से। चल मरु, नाक कटा, हमार मौत हो जाही लगे, तुअर पाप पैदा हुए से पहले। केहू बिटियन का ऐसन नाय करे के चाही कि अपनो नाक कटाई, बपो के नाक कटाई और गरीबी का फायदा उठाई बापे के। हाँ बप्पा, हम बहुत पछताई था। इज्जत से अपने घर में इतना बढ़िया परिवार पारन रही, वही तो, ये कुल बहुत गलत चीज है। जहाँ महतारी बाप बियाह करे, चुपाई मार के चली जाए, इज्जत से रहे। सबक मिल गया बप्पा, अम्मा माफी कर दो। माफी को नहीं मांगे लायक है। चल, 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 चल ना, ये भैया कहीं आड़ा पीछा बस भिड़ाई। यही से गावा है, कोनो बेकार नाई गावा है, कहा है कि चाहे बेटी कितनी प्यारी हो, उसे घर घर घुमाना ना चाहिए। 10 मेर का मनई मिला था, घर घर घुमाए। पता नहीं के केस रहत ही, बनावत ही कि बिगाड़त ही। पहले चेत गए होई तो नाक पूछ बचा रहत।